तो हेलो भैया, नमस्ते, प्रणाम। मैं आप लोगों का छोटा भाई दीपू दमदार। जैसा कि आज हमारा बर्थडे है, आज हमारा सालगिरह है, तो हम आज इधर आए हैं बगीचे में मंदिर पे, तो हमारा केक कटेगा। तो आप लोग को मैं पूरा वीडियो दिखाऊंगा, अगर आए हो तो वीडियो पे बने रहना शुरू से लेके और अंत तक। हमारे सब फ्रेंड लोग हैं, यहाँ पे केक कटेगा और जैसे जैसे कटेगा सब, अगर जो नहीं आ पाए तो उसके लिए क्षमा चाहता हूँ, इनवाइट नहीं कर पाया था, बहुत तत्काल में हुआ है सब चीज़। तो वैसे भी जो बोलना है बोल दीजिएगा कमेंट में। तो चलिए आइए, मैं आप लोगों को केक कैसे काटता हूँ सब चीज़ दिखा दे रहा हूँ, वीडियो पे बने रहना। तो ये सब हमारे मित्र, ये अनिल वर्मा है, कॉमेडी में रहते हैं, जानते हो, और ये शिवम शरारती हैं, इनका भी एक सॉन्ग वीडियो डाला था, गाना। ये कैमरा मैन हमारे कैमरा बहुत बनाते हैं, इनका नाम संतोष भारती है। और ये भी रहते हैं कॉमेडी में, देखे होंगे, राहुल मौर्य। और बहुत सारे ये हैं, ये हमारे गांव के पुजारी हैं, मतलब जो दुर्गा पूजा चल रहा है उसके पुजारी हैं। और उसके बाद ये विक्रम वर्मा है, ये भी एक दो वीडियो में काम किए हैं। तो बस ऐसे ही आप लोग प्यार आशीर्वाद बनाए रखें। तो चलिए, मैं अपना बर्थडे सेलिब्रेट कर रहा हूँ आप लोग को, तो वीडियो पे बने रहना। देख लीजिए भाई, ये हमारा केक है, ये सब नाम वाम इसमें डला है। तो देख लीजिए, इसे हम अभी काटने वाला हूँ। तो चलिए, आप लोग को दिखा दे रहा हूँ कैसे काटता हूँ। चला जाई पूरा। देख लीजिए, मैजिक वाला ये सब मोमबत्ती है, ये जल रहा है छुरछुरी के टाइप। तो चलिए आइए, मैं दिखा दे रहा हूँ। मैजिकिया बहुत है। मजा आ गया। ये फिर भर गए, ये मैजिकिया। ये मैजिक। अरे बाप, मैजिक। गाँव घर भर गए। फिर भर जाइए, देख। और नहीं दिखाया? कल्लू। अब फिर भर। ये कै लोग, ये कै लोग खड़ा? दीपुआ का, दीपुआ। अरे तो आओ यार। हाँ, बनी। लो, लो, खाओ, लो, लो, लो। अरे, खाओ, दे दियो का? खाओ, ले बाबू, ले बनीवा रे, बनीवा। हम्मे ना खोइबो। ए, मजा में दे रे, अरे, ए, ए, आराम से। आराम से रे। हैरान ना करो। हैरान ना ज्यादा। ए, कहाँ जो केकवा बे? ए, बेस्ट काय करत है, आ जा। हैरान ना करो, हैरान। हाँ, पापा। बस हो गया। अरे, बनी। ये लोग मजा कीजिए, देख लीजिए हमारे बर्थडे का। ये लीजिए, ये लीजिए। ये बनी। बताता ही ना है रे, बताता ही। ये बनी वाला ही है। ये रहा गया। अब ऐसे रुको, वीडियो बनाए नहीं रुके, तू कर रुको। ये ले। ए, और बांट दो ना। ए, और बताओ। बांट दो, बांट दो। और बस खाओ ना। हाँ, वो दूसरा है, एक काम करो, बांट ला, हमहू खाई भैया। हाँ, तो लियो, तुम लियो। आधा घर, रुको, बताई। लाओ। पहले घर काट दे, हाँ। अरे बाप रे, ये कमल कई देसी। ले और मला हम खवाई यार। अरे कमल नहीं देखा था हमने मोबाइल ये पे दे दो। हमार मोबाइल यार। ए, ए, पुआ छत कौन है बे, कपड़ा में है यार। कपड़ा भाई यार। ले, चेहरा लगा, ठीक है, कपड़ा में। अरे तो यार, कपड़ा में लगा नहीं है। ये का बांट दो, का बांट दो, लड़कों का बांट दो। ले, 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 खा ले। विक्रम बांट दो। आई घर का ही थी तू। घर का। जा तो घर के लिए जाओ। वाह, बढ़िया। वाह, फुआर। तो हेलो दोस्तों, तो आज हमारे दीपू भाई का ला। केक कट चुका है, देख लीजिए, ये पूरा हो चुका है केक कंप्लीट। अभी यहाँ पर सब बटेगा। ला केक को दे यार। देख लीजिए, ये देख लीजिए हम लोग का चेहरा कैसे हो गया। ये देख लीजिए विक्रम, उठाओ भाई का चेहरा देख लीजिए, सब लोग एंजॉय कर रहे हैं। आप लोग का बर्थडे भाई। ले दीपू, तू दे मोबाइल ले। हल्ला ना करो ना, मारा। दे दो, गुलका दे दो, बांट दो। पकड़ो, पकड़ो, हाँ, हाँ, हाँ। कब खा रहे हो? हाँ? मुंह गवा। बहुत ज्यादा। समझ लो। ले, कौन लियो, कौन लियो, कौन लियो? ला, ला। भैया, भैया रंजीत है। पाउडर ला के ना। और हो कोई हो? अबे अमन है। अरे आओ, हेलो लड़के लियो तो। ले रे, ले रे, तो ले लो, पकड़ो। एकर भेज दे, एकर भेज दे। भाई लोग, आप भी खाइए केक। सब खा लियो।